मैं दुबई का छोटा शेख होती, तुम हमको नहीं जानती? देखा शेख साहब, फालतू बात नाहीं, ठीक है? हमरे साथ एक ठे लौंडा रहा, उ कहाँ बाटे, बताई दे बस, हमें फालतू बात नाहीं चाहिए। तुम इस जंगल में लड़का हेरती, तुम हमारे साथ दुबई चलती, तुमको लड़की ही लड़की देती। फालतू बात नाहीं शेख, ठीक है? लौंडा हमरे साथ रहा है, उ कान कहाँ गायब हो गया। पहले बताओ, तू आया कैसे हियाँ? मैं दुकान पे मिठाई खाती, उसके बाद मुझे नहीं पता मैं कैसे आ जाती। वल्ला, वल्ला, माशाअल्लाह। देखा शेख साहब, सब बात से हमें लागत है ना, उ कौनो मुसीबत में पड़ा है। चला दोनों जने का हेरी, और ज्यादा घबराए वाली बात ना है ना, ठीक है? दोनों जने मिल के हेरा जाए बढ़िया से। आवा शेख साहब, चला साथ ही चली, हेरा जाए। अरे वल्लाह, अभी तो प्यार से गिर जाती। मेरी दुबई में अरे ऐसा नहीं होती, झलुआ नहीं होती, शेख साहब गिर जाती, चोट लग जाती। अरे जल्दी चला शेख साहब, शेख साहब जल्दी चला। छोटे से, जल्दी। ब्रेक! ब्रेक! ओ खबीस का बच्चा, मैं तुम्हारा गुलाम नहीं होती, वो तुम्हारा दोस्त होती, जाके उसको ढूंढती। का शेख साहब, उ आटे हमार दोस्त, ठीक है? उ तोरे रेगिस्तान के ऊँट ना आटे, उ हमरे गाँव के सुअर आटे। जब तक हम अपने दोस्त का हेर न लेबे, न हम जंगल से जाबे, न तू जाबा। मैं तुम्हारा नौकर नहीं होती, मैं तेरे पीछे क्यों आऊँ? मैं जाती अपने घर। जा, जा, तोरे से 36 जने हमरे आगे पीछे आवा, ठीक है? दुबई के दलाल ससुर मारे आ, दुबई के ना डुबाए दे यार। हमार दोस्त, सुन बे, हमार दोस्त है, हमका जाके ढूंढ लेबे, जा भाग दे, जा, जा, हम ढूंढ ले। अरे यार, छोड़ दे, बहुत तेज भूख लाग बा यार। बिना शैतान के आदेश के हम ना खोल सकी। अरे तो अपने शैतान के लगे फोन कइ द्या ना, फोन। ई फोन का बा? हम ना जानी फोन का होत है। चूतिया यहाँ का? तुम्हें फोन का होत ना पता बा का? ना पता बा का? ई तो वीरेंद्र को बतिया आटे। अरे भैया, अरे भाई, बड़ा डेंजर, डेंजर है भाई, ये देखी तो। कब तक अइहैं तोहार शैतान? खोल दे भैया, बहुत तेज हाथ मा पिराता है, खूब तेज बांध दे आए मैं। हमार शैतान केहू बुलाए ना आवतिन, वो अपने मर्जी से आवतिन। और एक बात। कौन है रे तोरे दोनों मिला? खोलेगा जल्दी। अरे यार मोनू भैया बहुत सही करे आ गया। यहाँ इन्हें सारे एकदम परेशान करे हैं, बांध के रखे हैं कब्बे से यार। टेंशन न लेबे, हम आ जाई। अबे खुलवा देते का? ए बे खोल, खोल जल्दी का। दोनों मिला के होबे, खोल का जल्दी। अरे, एक शिकार और, वो बिना बलाए मिल गया। अब तो हमार शैतान एकदम खुश हो गई हैं, खुश। हमार बाबू कहे हैं, जब तक तुम्हें केहू छुए ना, केहू मारे ना, अगर केहू छुए देस, तो ऐसे गोड़ कटैया, ऐसे खूब मारे। मरबा, मरबा। मरबा, मरबा, मरबा। मनुआ, मनुआ बे, हे मनुआ, मनुआ। लाइट कट दे यार, बड़ा पिराता है। तब तो हीरो बनी रही हूँ ना, मैं गुंडई करत रही हूँ। अरे इनका एक हाथ खुला बाटे। हाँ भैया, बांध दे, बांधा भाई। अच्छा ई बतावा हो, तोहरे सैलरी वैलरी के दिया? शैतान जिंदाबाद। अरे शैतान के ससुर, और ई बतावा, खावा कुछ पावा था? शैतान जिंदाबाद। धत तोरी शैतानी का। और ई बतावा, कहो, ई सब करत का है तू? शैतान जिंदाबाद। अरे माई का। सारे। कबे हमार एक ठी हाथ खुला रहा था, तुझसे बर्दाश्त ना है, वो बंधवा जा। अरे हमार दूनो बंधा बा तो तोहरो दूनो बंधा रहे जाने। सारे 50 ठी सुअर मरा हुई है और 2000 कुत्ता, तो तोहरे दुई जने पैदा भया है। के? एक ठी तू, एक ठी सार जौन हमरे मूड़े। उल्टा सीधा जौन बोलत हा ना, हथवा बंधा बा ना, अब जवन हाथ मारित ना सही होइ जाते फिर। रुका बच्चा, बन निकल तो पाए हियाँ से हमका। है ना, इस तो हियाँ एक फंस गए तोरे साथे और तू हियाँ कला करता है। हाँ, हमरे साथे ससुरारी घूमत रहे हमरे ना। तुहिन बला के किया। सढ़ुआइन बलाए रही हमरे, कहे आ चला आया। अरे यार मोनू, दिमाग ना खराब करा, हियाँ एक हफ्ता होइगा है तब से बांध के रखे हैं, कुछ खाए पे ना, एकदम से भूख लाग जाता है। एक तो सारे कपड़ा गंधात बा, वो हमसे पूछा, तू तो सारे 10 महीना नहावे ना करते हैं, हम 4 दिन से ना नहाए, हमें बहुत बेकार देखा थे तू जंगलों में रोज नहाता है, चुप मार। इन्हन दोनों शिकार का लेके रहा, हम जाइए और का शिकार हेर लाई, ये आपन शैतान और खुश हो जाओ। ठीक है। जाने हो भैया, वृंदे, ऊ रहा मालिक, ये ससुर हुए होम गार्ड, जाने? हाँ, ये नौकर चौकर हुए। हाँ, चौकीदार हुए। हमहू होई मालिक, हमहू। मालिक ना बाबूजी, घंटा हुआ। मालिक होई, मालिक। मालिक होता तो तू यहाँ खड़ा रहता, तू जा घूम के आओ तो जानी मालिक वालिक हुआ। ऊ चला जात है, रुका रहा, अब जात है। जा, जा, दिखावा। जा। चौकीदारी करता है यहाँ। जात है, तो तू नहीं रह, कहूँ जाए ना। नहीं। जा राजू, हमें सन कहूँ जाबे, तोहरे ऊपर पूरा विश्वास है बड़का भैया। हाँ, हम बिल्कुल ना जाबे। हाँ, जा, हाँ, जा, जा, एकदम कहूँ ना आराम से, जा। कहूँ जाब राजू। जान ना नानी के रुका ही, जा। जाने बे, का? हमार यो तो फुला रहा है। बलाई का? हाँ, बलावा, जल्दी बलावा। काहे मारता है? इधर करा, इधर करा। हाँ, सच में नहीं, अकवा तो अब खुला हो, जल्दी सब खोल देते हैं। अच्छा, खोला जल्दी। अच्छा, रुक जा, रुक जा, खोलते हैं। अरे बड़ा। अरे यार, इतना देर से मैं एक हफ्ता से बांधे हैं, देखा था है। नहीं, ए, एक काम कर, ये भाग जल्दी, चल, छोड़ दे। ए, सारे उधरिया ना, उधरिया ना, उधरिया का भाग है? भाग। अबे सरकार, तू का करता है यहाँ? तू कहाँ आई है? हम आए घूमे। हम घूमे आए। कौन नेता हो यहाँ तू? तू कौन नेता हो यहाँ? हाँ। कौन नेता हो यहाँ? अबे सरकार, तू बहुत बड़ी गलती कर दिया। हाँ, अगर कहूँ शिकार छोड़ के यहाँ चला आया, शिकार को भाग गए तो जल्दी चला ना, शिकार भाग गई है। अबे सरकार, दोनों शिकार भाग गए। बहुत बड़ी गलती किया। अब शैतान को कौन मुंह दिखावा जाए? शैतान गुस्सा गई है। जल्दी चला शिकार है। शैतान जिंदाबाद, शैतान जिंदाबाद। शैतान जिंदाबाद, शैतान जिंदाबाद, शैतान जिंदाबाद। शहजादे की जय हो, शहजादे की जय हो। शैतान, दो शिकार मिला रहे, वो भाग गए। ऐसे कैसे भाग गए? हम घरे चटनी पिसवा के आए रहन है, अगर शिकार ना मिला तो तोहरे दू जने कलेजी निकाल खा। बाबू, पार्टिया कैसे होए आज? पार्टिया होए बेटा, पार्टी जरूर होए। और तोरे जने सुन लिया, शिकार में ज्यादा दूर न गए हुई है। और जब पकड़ के लावा ना, तोरे तो कलेजी खाए, एक याद रखिया। शैतान जिंदाबाद, शैतान जिंदाबाद, शैतान जिंदाबाद। तू क्या हुआ? अरे यार, हम इनका जान आ गया फिर मुंह बनाए के। मैं क्या करती भाईजान, मैं इस जंगल में 4 घंटे से घूमती, ये जंगल खत्म होने का नाम ही नहीं लेती। बहुत जोरों से भूख लगी है भाईजान। मेरी बेगम घर पे इंतजार कर रही होगी भाईजान, मुझे घर ले चलो भाईजान, इस जंगल से बाहर निकालो प्लीज भाईजान। धत सारे दुबई बकरी चोर ससुर नहीं के, तब तो कहने में दोस्त का ढूंढवा ले, तब तो आना कानी अल्लाह बीवी करत नहीं ससुर। तो लोग दुबई के दलाल साले नहीं के। अच्छा आवा चला, तुम्हें पहुंचा दी थी साथ में, आवा। भाईजान, अगर तुम दोनों लोग अगर जंगल से मुझे बाहर निकलवा देते तो मैं दुबई में तुम दोनों के लिए बुर्ज खलीफा से लंबी लंबी बिल्डिंगें बनवा देती, लंबी लंबी। तोरे शादी में चार ठी खच्चर मचुआ, खच्चर। और साथ में चार ठी बुरखौली लौंडिया मंगवा देते हैं। मंगवा। हाँ, बुरखा लौंडिया मंगवा देते हैं, लौंडिया। ससुर हियाँ तोरे बाप हेरता है ना, रास्ता में चले के बहिरे। ससुर नहीं के। हुआँ रास्ता ना मिलता, यहाँ लौंडिया के गोदे। अच्छा, चला, यहाँ एक मारा था। चल। रास्ता ना मिलता है रे। मारा था, यहाँ आके रास्ता ना मिलता, दिमाग खराब हो, ऐसे नहीं। बचाओ भाईजान, बचाओ भाईजान, शुक्रिया भाईजान, हमारी जान बचाने के लिए। हाथ में तो एकदम इतना तेज दर्द करता है। अरे, अभी का हुआ है भाई, कौन बलाट है? हमें तीनों जने कलेजा चाही। ओहो, ले ई तो भैया, लागत ले। भाई हो वही बिरादरी काट है। कलेजा खाबा? हाँ। अच्छा, मामा मुँह तो, मुँह बाबा। कलेजा खाबा ना? ई ले। जाना भैया, यही में मिलता है सार जंगल में, है कलेजा चाही, कलेजा। कलेजा यहाँ अरे फालतू होगा, कलेजा चाही। कलेजा भा, मुर्गी कलेजा। हाँ यार, यही तो। वल्ला, वल्ला, माशाअल्लाह। आप यहीं बैठ के यही कलेजा, कलेजा खा। ये सब जाते ही देखा, कलेजा। बांधे रहे ना। अच्छा मोनू। हाँ। जैसे अपने सब हियाँ घूमा जाता है, वैसे केहू जंगलों में होए कि नाहीं? हाँ, हाँ, बिल्कुल, काहे ना? तोरे बुआ के बारात आए, सिनेमा घूमा। अरे यार, तू जौन जौन बात करे लागत है, यहाँ भटका है, देखा था आज 10 दिन हो गया है, कुछ खाए पिए ना है। वल्ला हबीबी, वो देखती भाईजान। चला देखी। अरे बच्चा, तोरे सब हियाँ का करता है? अभी इसके बच्चा, तुम इधर क्या करते? अरे बेटा, ई हमारा घर दुआर है जंगलवा, हियाँ हम रखवाला है। दादा के हिसाब से तू हमें हियाँ से निकाली देबा। हाँ बेटवा, बिल्कुल निकाल देबे, हमें कौन बड़ी बात है। का भया भाई के इनका? दादाजी। दादाजी, हाँ। दादाजी, तू हमरे बेगम का हियाँ ला देबा? हाँ, कुछ ज्यादा ना। अब्बा सारे तुम्हें ना दुबई दलाल मारबू तमाचा सही हो जाबा सारे। दादाजी। एकदम यहाँ खाए पिए के ना मिलता है तुम्हें, मेहरारू पड़ी है। तब तो खाए पिए वाला सामान की व्यवस्था कर देबा फिर। बिल्कुल बेटा, ये तो दादा। चला दादा, चला यार, देखा। दादा। ए, दादा, दादा, छोटा आदमी फोन काटा। खाए पिए का मिले दादा? मटर पनीर मिले? राती में खवाब, राती में, अबहीं चला आवा। चला। चला, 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 दादा। क्या बात, पनीर खाए पिए? क्या दिन तो भूखा है। का बाटे दादा ई? जंगली फल है बेटा। जो जरे खाए ना जाए हो, डायरेक्ट एकदम हाहाकार तुरंत खाए लागे। जौन दादा, तू जल्दी जल्दी खाए ले। हमें भूख लग गया। आराम से बेटा, आराम से। अरे? शैतान से बच के कहाँ जाबा तोहरे सब? शैतान जिंदाबाद। हेलो दोस्तों, तो आप सभी को वीडियो कैसा लगा, आप लोग कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। और दोस्तों, आज हम लोग, जानते हो कि हम लोग 11 बजे सुबह से निकले हैं वीडियो बनाने के लिए और इस समय अब 6 बज रहे हैं, शाम हो गया बनाते वल्ला, वल्ला, माशाअल्लाह, 6 बजती हमारे दुबई में। 6 बज गए। दुबई में नहीं सर, ये इंडिया है। इंडिया है यार, अयोध्या है अपनी, अयोध्या नगरी। और भैया, तोरे सबसे हाथ जोड़ के निवेदन है, रिक्वेस्ट है, प्रार्थना है यार, वीडियो पूरा देखत हिन यार, और सब्सक्राइब ना करती, ना लाइक करती, ना कमेंट करती, तो कम से कम लाइक करा करे, कमेंट करे, जहाँ से रहा हुआँ के नाम डाल दिया करे, कम से कम हमसे पता चले भैया, हाँ, इतनी दूर से आप सब वीडियो देखत हैं। तो भैया, हाथ जोड़ के निवेदन है, प्रार्थना है और बहुत रिक्वेस्ट है आप सबसे कि कमेंट जरूर कर दिया करें। और एक हाँ तो गाइस, अगर इस वीडियो पे 5000 व्यूज़ आते हैं 5 दिन के अंदर, तो हम इसका पार्ट 3 लाएंगे। तब तक के लिए आप लोग चैनल को सब्सक्राइब कीजिए, बेल आइकन को ऑल पे सेट कर दीजिएगा, ताकि हमारी वीडियो आपके पास सबसे पहले पहुँचे। आप सबको हमारी एक्टिंग पसंद आई हो तो प्लीज कमेंट बॉक्स में बताना। और आज हमको बहुत ज़्यादा बोलने का रोल मिल गया था, हम बोल कम से ही पाते हैं, इसीलिए लाइक करिए, कमेंट करिए और चैनल को सब्सक्राइब करना ना भूलिए प्लीज भाई यार। कच्चा बाय बाय दोस्तों, नमस्ते। मार दीजिए।